ए, इधर आओ, इधर आओ। तुम्ही को बुला रहे हैं, इधर आओ। इधर आओ, इधर आओ। ये काहे बुलावत है? हाँ साहेब। यहाँ पर पद्दन नाम का कोई व्यक्ति रहता है, 1 लाख रुपए का लोन लिया है। पद्दन? हाँ। पद्दन दादा? हाँ। नहीं साहब, पद्दन दादा। उसकी लिस्ट ये है। हाँ, ये लिस्ट। पद्दन दादा साहब जाना, पर एक गाँव ना है, ऐसे चला जा सीधे है, एक है पूर्व में। सीधे पूरा में। हाँ, एक है पूर्व में ही पद्दन दादा है न। जाना साहेब, ओनहे ओहरे लिहे होई लोन, हर क्यों ना लिहे साहेब? यही रास्ता जाएगा? हाँ, साहब, यही रास्ता जाएगा। जो पेड़ दिख रहा है वही? हाँ, हाँ, साहब, बस वैसे सीधे निकल जा। ठीक है, ठीक है, धन्यवाद। हाँ, हाँ, साहब, पद्दन ओहरे है न उनकर घर। ठीक है, धन्यवाद, धन्यवाद। हाँ, हाँ, जा। जा, जा, जा। से सीधे निकल जा साहब, ऐसे सीधे जा, अगवे बस गाड़ी मिल जाए, अगवे गाँव में। ठीक है। हाँ, हाँ। अहो यार प्रधान। का भैया? नमवा तोहरे लेत रहे यार, के बहकाए दे वहाँ के। अरे यार, का बताई यार, हमें जवन है बहकाए दे यही के नाते। हाँ, हाँ। यार, लोनिया हमही ले है। अब जानता है, यही के नाते बहकाए दे, चला गए ने के पूर्व में। हाँ, हाँ। अबे आपन घूमी ही टहर ही, दिन बीत जाए, आपन चला जाए घरे, हमार जीरा बचा रहे भाई जाना। तू तो कहा था अपना गाँव के लोन ना ले बैठे यार। अरे तो का लोन बता के ले गया था, हल्ला करके ले गया था। हाँ, अब भाई लेहे रहे, तो अब जैसे अब साहेब आ गए, फिर एक आध दिने आ गए ही, फिर जवन है बहकाए दे, वैसे भाई 4-6 महीने बहकाओ, ओकरे बाद थक गए ही नहीं। नहीं आई, काम तो डकते ही रहे। तो काम डकते ही रहे, ओकरे बाद खुदे नहीं आई। अब चली घरे। चलो, चलो। जाना ही ना तो बहकाए हो नहीं। बहुत घास होइ गई यार गर्मी में। ए भाई साहब। का हो? ए भाई साहब। पद्दन जी कोई यहाँ पर है क्या? हाँ। हैं? हाँ, है। अरे यार, वहाँ पर हम मिले थे, एक व्यक्ति हमको चूतिया बना दिए हैं। चूतिया? अरे उनका घर है उधर में यार। उधर ही बाटे? हाँ। वो तो उधर बताया था। वो व्यक्ति तो हम लोगों को आगे भेज दी है। वो झूठ बोला, मैटर क्या था? मैटर ये है कि पद्दन जी 1 लाख रुपए लोन लिए हैं और चुकता नहीं कर रहे हैं। अच्छा, ये बात है। जब हम लोग आते हैं यहाँ पर, वो भागते हैं। भागते हैं? क्या आप उनका घर बता सकते हैं? चलो। चलिए, चलिए, बता दीजिए, आपकी बहुत मेहरबानी होगी। ये बैठिए। रोका, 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 रोका। क्या हुआ? बस तू सब यहीं रहा। रुका, हम गोहरा के आओ। ठीक बा, ठीक बा, ठीक। ठीक बा, जा। मोनी, हमरे तो, हमरे साथ है, तोहरो सब जिंदगी खराब बा तोहरो। एक है ना कमाए के, ना धमाए के, लुकलुकात हन, पता नाहीं कहाँ। बतावा, हमार कैसे जिंदगी बीते, कैसे नाहीं, ना कमाए के, ना धमाए के, बतावा हर हमार। का बे हो, का बरबरात हो? तू कहाँ घूमत है हर? हाँ? कहाँ घूमत है? हे गरे मिस्त्री की दुकानिया पे। तू फलाने के दुकानिया पे जा, ढेकाने के दुकानिया पे जा, ऐसे बीते हमार तोहार, ऐसे कमावत हमार लड़के बच्चे का खाई पीही? कमाब यार, देखत तई कतौ काम धंधा मिल जात, कमाइत धमाइत अपन कमाब। अरे कहिए तो देखत है, आए है, देखत तो है, देखत है। देखे से काम होए कि करब तब होए? अरे करब भाई, काहे न करब? ओकरे बाद तू गरमाए काहे जात हो इतना? गरमाब ना, न कमात न धमात है, उनके फलाने के दुकानिया, ढेकाने के दुकानिया। अरे रुको, अब हम रुपये के बौछार लगाई देब राजू, तू काहे घबरा ना हो? अरे कहाँ से? और का रुपये के पता? का हो पद्दा? लोन ले है का? कब है? हुआ आई है, हेरा सन तो होए। हाँ? हाँ। भाई, का पता। कहाँ मिला रहन तोसे? अरे, हमसे डगरी मिला रहन यार। तो ये चला है? हाँ। तो एक काम कर, बताओ। जा कौन सी सब कह दे, पद्दन भैया ना हैं, बहुत दूर चला गवा हैं। बस। हाँ, बहकाए दे भैया चला जाए, कैसे बार हमार जीव छूट जाए भाई, जाना। तै बहकाए दे, ऐसे घूमी टहरी ही, का देखा था हो? इहे काला कांडी करत है? काला कांडी ना राजू, जाने भैया, हाँ। अब वहाँ सजोल घूमी टहरी चला जाई, जैसे बहकाए दे भैया जाने। बस हम बहकाए दे। हाँ, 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 बहकाए दे। हे राम हो, लोन लिहे हन, बतावा। तबे हमके कहा था रुपया का भाव बौछार करी थे। अरे हम कह देब रुपया का, सुने, अगर आवे ने, तुरंते जवन है कह दू वो नाहीं है पद्दन। हाँ, साहब घर कह दू नाहीं है। भाई नहीं आवे पर हाँ, हाँ, ठीक बा, हाँ। हाँ, हम जाते ही बताई दे, वो कह दू पद्दन नाहीं है। भगवान, बतावा ला, जिंदगी खराब बा, अब हम का बताई है। लोना उठाई के भाई कहत हन, झूठो बोलवावत हन हमसे। अभी तक वो लड़का आया नहीं, इतनी धूप हो रही है, हम लोग को बहुत तेज लग रही है। क्या हुआ? क्या हुआ? हाँ। पद्दन नाई बाटे। कहाँ पर गए? बहुत दूर गए। किसने बताया तुमको? पद्दन ने बताया। उसके घर पे ले चलो। चलो। चलो, लेकर उसके घर पे बताते हैं आज। बतावा, ई नदिया गाड़ा दहिजरंग नाती के था भी लोन नहीं लिहस, हमरे नाय समझ में आवता है हर। भागा भागा फिरत रहत हन घरे, हम रही चार मनई हमें सुनइहीं कि बस एन तो मालकिन है। पद्दन जी हैं क्या घर पर? नहीं साहब, का भा? उन्होंने लोन लिया 1 लाख का। हाँ साहब, ले हैं तो। वो माफ हो गया, क्यों भाग रहे हैं? माफ हो गया साहब? हाँ, माफ हो गया है। हाँ, तब रह, अच्छा बैठा, तब बोलवावत है हर। खटिया बिछाई दी। बैठे जो बोलवावत है, तब का वो भागा हैं साहेब, सोचन माफ नाय भवा बाटे है। जा बोला लिया। फालतू के भाग रहे हैं, लोन उनका माफ हो गया है। ठीक बा, जाते बोला लिया। लोन माफ हो गया, साहेब घरे आए हैं, पता नहीं। का हो, कहाँ बाटा? का भा? अरे लोनिया आपन तोहार माफ हो गया, जोन लेहे है। हाँ? तब का ढुकलो है हर, साहेब घरे बोलायन है। का बात की, लोन माफ, अपन लोन माफ हो गया? हाँ। के बताया थे? साहब बताए ना। वो औरत कहाँ पर चली गई? वो भी भाग तो नहीं गई? अभी आई तक नहीं हेलो साहब। नमस्कार, नमस्कार, पद्दन जी। नमस्कार साहब, नमस्कार, नमस्कार, नमस्कार साहब, नमस्कार। का साहब, हमार लोन ये माफ हो गया? हाँ, एकदम, एकदम माफ हो गया। हाँ, लोन हमार माफ हो गया। लोन माफ हो गया। तब झूठे हम भागत रहे साहब। फालतू के भाग रहे हैं, बस यहीं पर साइन कर दीजिए। कहाँ पे साहब? यहीं पर। चला ठीक है। हमार लोन ये माफ है कि साहब ना? हाँ, हाँ, एकदम माफ हो गया। लिख दे। लिख दो, लिख दो। अपना नाम लिखना है। अच्छा, अच्छा साहब, चला, चला भगवान करे, लोन जना भाई माफ होइ गया, लोन जना भाई माफ होइ गया। चला साहब, और सब का लिखा साहब ए पर? ए पे लिखा बाटे ई कि पद्दन जी अपनी सारी संपत्ति यानी कि कुड़की नीलाम कर दे रहे हैं सरकार की ओर। देखा गिरा। क्या हुआ? उनको पानी पिलाओ, पानी पिलाओ, देखिए क्या होगा। कहो साहब, हमारे पास कुछ बचा ना, ना तो कुल लाई लिया तू से। जवन 1 लाख रुपयो ले रहा सरकार के। कहाँ जाए वो? अरे तू तो साहब कहा माफ हो गई है। ऐसे नहीं बोला होता मैं तो। ये भागते ही रहते, कभी सरसे में ढुकुलते, कभी कुठली में, कभी झाड़ में, कभी नहरे में, ऐसे ढुकुलते रहते हैं, हम लोग को मिलते ही नहीं। हम तो एकदम बर्बाद हो गए मालिक। अब का हुआ है? तो हमार घर और कुल नीलाम है साहब। कुल, कुल, अब खाली करके जाइए। अब तोरे संगे संगे हम और नीलाम है। ए भगवान। पद्दन जी नमस्कार, हम लोग जा रहे हैं। चलो। अब जा, जा, अब का कहबा? अब का होई? अब कुछ उपाय ना, एक ही उपाय बा। कौन उपाय बा? अपने माई और बाबू से करा फोन लगे। हैं? और कह दे कतौ खूटा एकाक कोलिए, मतलब एकाक खटिए के मान, एकाक रूम में जगह जमीन दे, वहीं चला चल जाए, तो होई के जवन होए के रहा तो होई गे। वहाँ जाबे तो ना लेबा? का? लोनिये, तब उहू कहबा, एक कियारी बची, उहू अरे, अब काहे को लोन लेबे, एकदम भोग चुका है। अब एक काम करावा चाहिए, नैहरे फोन करा, अब चलावा चली। अपने माई से कहा यार, अब कुछ सहारा पाती हो नहीं, सब करे घर दुआर, तहीं कुल होई हो आई गई लीला। बिना पूछे मते हमसे करबत का होए? चला, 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 मोनी ओनी कुल ले चली। तोहे हम ना लिया, जब हम अकेले जाबे लड़के बच्चे लेके, अपन ई भूजा तू आया है बतावत है। अरे भाई साहब, वहाँ कहीं ना लिया जाबू। ना लिया जाब ना, हम अकेले जाब। चला, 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 चल जाए, चला भाई कुल। चला। बढ़िया। अपने माई जवन है जानू। हाँ, बतावा। एक आध रूम के जगह मांग ले, तो जवन रहा तवन होई होवाई के बा। चल। अपने माई से एक आध मांग लू, एक आध रूम के जगह ऐसा प्रधान से कह दू, बात होत कह ले, कतौ बंजर उंजर, हाँ, खड़ी रहो। चला आवा चली, अब का करबू, घर दुआर तो लूट गए। हाँ, तो लुटाए दे तब लूट गए। हाँ, चला आवा चली। हाँ, हाँ। लड़किया बच्चा।